देखा, हम तोहार गोड़ो अरे, हम टिफिनिया भूल गए, टिफिन ना लेके। हाँ, तो टिफिन बहुत बढ़िया काम कैलू ना, देखा है अपन तू। हाथ पकड़त हन उनका रो ना, ना गोड़ दबावत हन भैया बैठ के। का हो? माई न देखा है, न समझा। अच्छा, ई बतावा। बहुत सुंदर लेके आयल है नौकरानी। बाप रे बाप, एकदम गरम होत बाटे। इतना काम करके आवा ना, ड्यूटी करके आवा, एकदम थकाई पकड़ लेला। घरे में आवा त चूल्ही करा, बर्तन करा, खाना बनावा, झाड़ू ह, बर्तन ह, गोबर ह, गीदर ह, एक ननद आके यहाँ पूजावत हइन। एतनो नहीं कर सकत हइन, जौन करब तौन हमही करब, और केहू न करी। करते करते हमार दिमाग खराब हो गल हुआ। ई आदमी उधर वो जाए खट के आवा, इधर हम खट के आई, खाए बदे बहिन बोला लेले हन, करे बदे कोई नहीं। अब हम चली खाना बना के देई तो उनका बहिन खाओ, उन खाए। अब हमरे बस का हौ नहीं, इतना हमरे थकाई पकड़ लेले बा, हमही जानत बाइला। एकदम ना हमार दिमाग खराब हो गल है। पता नहीं कब तक ई बहिन रखले रहिया घरे में। एने से ना, अब ना आवा ना, सीधा कह दे, या तो तू खाना बनावा, या तो तार बहिन बनावा, आ नहीं लगा ला नौकरानी। अब हमरे बस का ना हुआ खाना पीना। अरे, का हल्ला कैले हउ यार? हैं? अब ई बतावा, हम दिन भर खट के आवत हईला। तो हम का खेल के आवत हई? ठीक है, तोहू करत है, हमहू करत है, दुनो जने करत हईला। तब हम काम करके आई, एक सवेरे के 8 बजे निकलीला, हम अबही के आवत ही घरे में। अब हम चली खाना बनाई? अरे तो चलिए भाई, हम दोनों मिल के बनाए। हम दोनों मिल के अब नहीं बनाई। हाँ। अब खाना ऐसा ना, अपने बहिन से कह दा, या तो तहार बहिन खाना बनावा, या तो तू नौकरानी लगा ला, ठीक है? अब हमरे बस का ना हुआ। ऐसा है ना? हाँ। आइए, हम काफी टाइम से आप आके खड़ी, हम खड़े हैं। हाँ। अब आप जौन है यहाँ बैठल हैं। आय? अरे कम से कम हमहू के बैठे के मौका देबू। भगवान, हम खौआ ना बैठे बैठे हम नहीं काम करीला, हम वहाँ खड़े खड़े काम करीला। तोहरे मदनी बैठ के पेन ना चलावा, तू तो जाला ऑफिस में बैठ के पेन चलावाला, हमको तो वहाँ पर खड़ा होना है। अच्छा, ये बतावा। हाँ। तब कैसे का कही जाए? एके बहिन आइल हो 4 दिन बदे, अब ओसे कहीं काम करे बदे, तबो ना ठीक बा। अब देखा, बहिन से करवावा या तो नौकरानी लगा ला। अब हमरे बस के देखा काम हो नहीं। हम या तो घरे में करवावा या तो फिर भाई या तो रुपया ला, एक का करवावा चाहे जौन जी करवावा। नहीं, नहीं, बात तो सही है। एक सवेरे से बिना खइले बिना पीले निकल जा, चक्कर आवे लगला घरे आवा तो काम देख के। एक बात सुना। का? चला अच्छा, हम देखत है जबले बहिन बा, दू एक दिन तबले थोड़ बहुत काम कइ देई बहिन। बहिन तारे कोना करिए, तार बहिन के मतलब थोड़ बहुत कइ दिए, जैसे जबले नौकरवा न मिली तबले तो करबे करही खोई। आजकल नौकरानी के कमी हउए, पैसा फेंका तमाशा देखा। हाँ, बात तो सही कहा। और का, कंजूसी मत करा, बहुत कंजूसी कैला। तो का करबा कुल बचा के? हम जात हई ना का। हाँ। हम जात हई तैसे कुछ बहरवा काम के, और दीदी होई बहरवा ना, हाँ। तोके भेज देत हई। तो दीदी के का भेजबा? दीदी हम कहा घर घर आके चढ़ जाइए। ना है तो काहे चढ़ जाइए, उन्हों को बता दे ना। हम का बताई, तोही पूछला कि बहिनी रे, काम धंधा करी, त कर लेबी कि हम नौकरानी लगाई, बस ज्यादा कुछ ना करे के। हाँ। ये झाड़ू उड़ू मारे के हा, बर्तन माजे के, दोनों टाइम खाना बनावे के। अगर 4 से 5 हजार मिली तब भी सही है। हाँ, उतना आज के जमाने में महंगाई में कौन मारत हुआ नहीं, सही कहत हो। अपने बहिन से तू पूछ ला, ठीक है? तो तोरे समनवा पूछी कि हाँ, जाके तो अपने बहिन से पूछ ले। ठीक है? नहीं, बोला ला, बोला ला। अच्छा, बोलावत है। रुको, हुआ दिखा है, तो तहार बहिन बकरी छेड़का देखा लिनो। ए पूनम दीदी, ए बहिनी। हाँ भैया। हाँ भैया। यहाँ आवा। आवत है। का करबा बहिन तार? ऐसन का तू बतिया ला, हम जाई। तार बहिन आवत है। ठीक है। भाई, चला, तोरे समनवा बात हो जाई, अब का करबू? हमार तबीयत ना सही, एकदम थकाई पकड़ ले हमरे। बहुत काम धंधा करत है। ए देखा, थकाई पकड़ ले है तो का करबू? अब भाई काम हो। का भैया? ई बतावा। का? बैठला, बैठला। का भल? और सरकिया वगैरह यहाँ आवा, बतावा। का? हम दोनों जने, दोनों परानी तो ड्यूटी करत हई। हाँ। अब इनहू थकल हारल आवत हईन। हाँ। हमहू थकल हार आवत हई। हाँ। अब 4 दिन बदे तू आइल हऊ, हाँ। तब हम चली तोहसे चूल बर्तन और खाना पीना बनवाई। तो सवेरे से भाभी चली गई, तो हम तो कमवा करत रहे। बात सही है। बाबू बकरी रख रहे बाबू। अच्छा, भैंस बकरी तू देखबू या हम दिन भर खट के आवत है दीदी? उन्हाने का होई? उन्हाने के चला भाई ठीक है, लेकिन हम सोचत है ने, एके नौकरानी रख ले। उर्दी तोड़ के ले गए रखे। एके नौकरानी रख ले। हाँ, एकदम सही है भाभी। सही रही ना? तो आहू खटत। ज्यादा कुछ करे के ना, बस खाली मालूम का करे के, झाड़ू और बर्तन, खाना। हाँ, तो सही तो रही। ड्यूटी से तो हम आवा, तो भैया आवा, तुम थकल तो रहबो करत। हाँ, हाँ। ऐसा सही रही ना हो? हाँ, सही रही, ऐसे ना चलत है, ठीक है? जा, अच्छा तू। हमरे थकाई तो ये आराम तू आराम करा। ठीक हो, तैसे अगर चाय के व्यवस्था करके अगर दे देता तो बड़ा निक करता, सर दर्द करता। ठीक है। हाँ। निकलब नौकरानी खोजे। ठीक है, ठीक है। कहा थी भैया ना, उरिया खेतवा में पूरा ऊपर गया है। अच्छा। संझा के शाम को उकारब, ठीक है? चला ठीक है, उकारा। हाँ। जा देखा, भौजी थक जाला एकदम। हाँ, हाँ, बात तो सही कहत हो। अइसा ना दीदी ना कि अब हम्मे सबके देखा खेती गृहस्थी और गोरू चउआ के, मतलब झंझट में पड़ब ना तो नौकरी न कर पाए। हाँ, तो यही से कथी बेच दे, झूठा ही लंपट पर ले है ना, बेच दे। हाँ, कुल बेच बाच के हटाई, हम जाते तई देखी त, हाँ, देखी कौनो मिला लीन कि ना, हाँ, ठीक हो। जाए रे, तहाँ हमार काम छूट गया था। अब का जानी कहाँ से का गेलो था, हम करी त करी का। सरवा एक तो भगवान गजब ओथा करत बान हमरे संगे लीला की। ई ना कहत हन कि कत्तो लग जाइत त का गेला, कम से कम चार पैसा कमाइत। हमरो दू ठे लड़किया हन, हम कहाँ से खियाइब जियाइब, हाँ? अब केहू अउता ना हो कि का गेला था, कम से कम एक काम धाम बतावत। चलित तबो झाड़ुआ पोछा सबकर करी, तबो हमार अथा रोजी रोटी हमार चलत। कम से कम एतनो तो काम कर सकीला। अरे केहू के झाड़ुआ पोछा ना मिली। चला अब कुल तो काम छोड़ दे, चलते अब झाड़ू पोछा करब। अब केहू अथा मिलू जात ना, तबो हम जाइत का गेला कहित कि जात भाई अथा चला कइ लेई, कमो पैसा देई तबो हमके ना नाराजगी है। काहे भाई कम से कम ओथा खाना पीना तो मिली। सही कहा, सोचली है। अब केहू आवत तब ना। अब आज हम दू तीन दिन से बैठल है, कत्तो हमें मिलतो ना बन, हमार दू ठे लड़का हन, हम कहाँ से खियाइब जियाइब? ए! अरे के हो? आपका नाम गुलाबो हो का? हाँ भैया, हमार नाम गुलाबो, तू उ कहाँ से जानला? अरे हम पूछत पूछत कहाँ कहाँ ना पूछे है। हम तो चीन्हत ना है भैया, केकरे घरे खया? हम ऐसन हो, हमार नाम रमेश हो। अच्छा। रमेश जौनपुरिया। हाँ। हम ऐसा ना, हम नौकरी करीला, हमार पत्नी भी नौकरी करेलिन। हाँ। तो हमें सुने है कि आप काम वाम घरे का करेलिन का? हाँ भैया, करीले त का भल, कौनो काम करक है का? लगत हो आई मिल गई, भगवान हमार सुन लेहन। ये देखा, हमरे घरे देखा तो है झाड़ू, बर्तन, खाना और यह कुल करे के बा, और ज्यादा कुछ ना। और तोहार केतना पगार बा? ए बहिनी। केतना लेबू? देख, हम त मनइयो नगद का लगत बा, आ कमवो नगद का, कमवो का जितना काम न करब, लेकिन देखम त दे सही लगत बा। चला अच्छा, अपन रासलीला देखाई। देखी, अच्छा हाथे में आवत है। अरे अकेला अकेला का बड़बड़ात हो गुलाबो? ना, आयु कहते भैया, हम तो जानत सुनत ना है, हम अरे कैसे ना तोर जानत संगे सुनत अकेला हो, लेकिन जाई? हम तोहा पूछत पूछत यहाँ तक आए हैं। हैं? कम से कम ई तो बतावा कि काम करबू कि न करबू? काहे के न करब भैया, काहे के न? अरे, हाँ। अथा काम करब तो 10 रुपया पाइब, अपन लड़कन के जिंदगी जियाइब, और का करब? अच्छा, ठीक हो, तब ऐसा हो ना। केतना देबा? तू आपन बतावा, केतना लेबू? भाई, देखा का गेल, हम 5000 से 1 रुपया कम न करब। चला, ठीक है, तो हम ना 4500 रुपया दे दे। नाही भैया, ऐसन बा नाही, हम इतने में जाबे न करब। अरे भगवान, हरता, 500 तो कम है। गजब है, 5000 रुपया आजकल तो, आज के जमाने में 5000 कुछ ना, तब हम तो कमे बताए, कुल में 6000-6000 रुपया, 7-7000 लेथिन। देखे में तो तोहार हाथ गोड़ बड़ा नरम नरम लगत हो। हाँ, नरम हम ही है तो का गेल हमार हाथ गोड़ नरम न रही? ऐसन करा ना। हाँ। चला, तोहे 5000 दे ही देब। चला, अच्छा, मान तो गया, आखिर वही लाइनिया पे आया कि ना आया? मान गए, चला, अच्छा, पहले तोहे देखे, तू इतनी सुंदर हो कि केहू भी मान जाई। चला। चला। अरे देखा, चला, ऐसन हो ना, हमार मैडमवा तई से खर हो, बोले ला ज्यादा, ओकर कम सुने। चलो ठीक, हाँ। मालकिन का गेला का ज्यादा खर खर बोलल नहीं का? हाँ, तनी से खर बोलल है, वो ड्यूटी करल है ज्यादा, हाँ? चलो 12 घंटा की ड्यूटी करके आवल, थकल रहल है। चला, हाँ? ठीक है, अच्छा। बतावा, ई गल हन नौकरानी खोजे कि नौकरानी खरीदा गयल हन? हमरे समझई में ना आवत, हमरा तो पूरा गांव, पूरा मोहल्ला पता करत हन का नौकरानी के। एकदम न हमार जिंदगी उबिया गयल। हम का बताई, या बहरे करी कि घर में का करी, हमरे समझ में कुछ ना आवत है। या तो हमसे नौकरी करवा ले, या तो हमसे झाड़ू पोछा करवा ले घरे में का। अरे, क्या बड़बड़ा रही हो भाई? हाँ? का चिल्लात हो? अरे, बहुत थकाई, तोसे चाह मंगली, चाहिए काहे ना देला है? चहिया हम यार देवे के बहिन से कही गल है, दीदी से। तहार बहिन, तहार दीदी सुने वाली ना है, देखा। अच्छा, ये बतावा। का? हम तो लेके आए नौकरानी, देखा, ठीक है न? नौकरानी है? हाँ। इतनी सुंदर नौकरानी है। अरे, और का? खैले पीले अच्छा, तू नौकरानी हो? हाँ, हाँ। या, इतना बड़ा का मोबाइल चलावत है नौकरानी। अच्छा, ये बतावा। चार जने, चार घरे काम करत हैं, पैसा कमात हैं। बात तो सही है, कहते। हाँ, ई कहत रहली है कि न रखी है। हमरे घरे में देखा एकदम से ए, सुना पहले। का? तू यहाँ आवा। यार बैठा यार, हमहू के बैठा देबू। आवा, अरे, तू इधर बैठा। थकाई पकड़ लेले, ई तो अरे, इतना थकाई पकड़ लेले, जैसे मान लेते हो तू हर जोत के आवत ही हो। नाहीं तो होके मेहरुआ कमवा करनी तो खराब है। ई कहत रहली है कि ई बतावा। का? देख लेलू नौकरानी? हाँ, नौकरानी हम देख ले। देखा, तोके मालूम हो, हमरे घर के जिम्मेदारी तोके पूरा उठावे के पड़ी। बर्तन है, झाड़ू है। बैठिए, अच्छा। चलो, ठीक है, बैठ जाती ले। कहत रहली है, बर्तन है, झाड़ू है, कुल करे के है। ए, तोही से कहत है। हाँ, बोलो। हमरे घर के बर्तन माजे के होई, खाना बनावे के दुनो टाइम होई, सबेरे दाल, चावल, सब्जी, रोटी। मालूम, हमर ड्यूटी जाते समय टिफिन, इनके टिफिन। बाकी जौन बची तू आपन खा ले। हाँ, तू खाया पिया, खइले का, पहिने का, हमरे घरे कमी ना। लेकिन मालूम हो, एकदम सम्मान के साथ, ईमानदारी में हम अपन घर दुआर छोड़ के जाब, तो ईमानदारी के साथ वहाँ काम करे के पड़ी, ठीक है? चला, ठीक है। ऐसा ना, ना, अब हम ड्यूटी के समय तो हम जाते ड्यूटी पे, ठीक है? जा तू। हम जाते ही ले। जा, है देखा। काम समझा दीजिएगा। जा, हम कुल काम समझा देब, हाँ? हम जाए। अब जाते रहे, वो वाले घरे में बैग लेके निकल जाए। हाँ, हाँ, निकल जा, निकल जा। देखलू है? हाँ, देखे तो मलकिन तो ठीक तो बाई। मलकिन ठीक है, लेकिन अबहीं तोहें आज पहिला दिन रहल न तोहार। पहिले दिन में उन्हें तोहें बहुत प्यार लगल होई। हाँ। हैं, लेकिन हम तो तोहें देख के एकदम दीवाना होइ गल हई। हमें देख के? और का? अरे, बड़ी खुशी के बात है हो। अब तोहें 5000 ना है, 5000 तो मलकिन देइहैं, 5000 हम अपने ओरी से देब तोहें। चला, अच्छा, ई तो हम तहार काम मन से करब, जाना। तहार ई काम छोड़ब ना। नाहीं, छोड़ा जिन, अब हमहू के जिन छोड़ा। नाहीं हो, हम तोह का कर छोड़ा जाए। त हम जौन कहत हई, हमार बतिया मनबू? का बतावा? जैसे हमार मैडम हईन, हाँ। कभी कभी हमार हाथ गोड़ दबा देथिन, हाँ। त का उहो तोहू कह देबू? अरे, हाथ गोड़ दबावे में का भल? मनई काम कराला त जौन मनई कही तौन मनई कह दी। नाहीं, तोहार जौन है अथुआ, हैं? हाँ। त गोड़वा ओड़वा दबाए देबू कि ना? अरे, बहिनिया आवा, देर दिन तसे मुँहे में तई से पानी दाना ना गल, तसे अरे, ठीक है, मान ला। भयल है, ऐसे ही, ऐसे ही दबावे की है ना? हाँ, बस ऐसे ही, और का? और का, मनई लेकिन एक चीज हो, हाँ। तोहार इतना सुंदर हाथ देख के हमार जौन हो। का होत है? का दीदी? वो कहा ई के है? इहे नौकरानी है ना? तू नौकरानी है? हाँ। निकल हमरे घर से, बहुत जल्दी निकल। काहे? भौजाई गल डीरू, तू का करती रे? अरे, उ अरे, काम समझावत, समझावत है ना। काम समझावत है। समझावत तू काम समझावत है? आवत भौजी तो हम काम समझावत है। ई हमरे घर में काम ना करी, हम काहे चली? ई काम ना करी। छुछ माछर कत्ता। अरे, निकल। ए दीदी, 4 दिन बदे तू रहबू, फिर जौन हो का परेशान। अब ये फोन करी का भौजी के? अरे जाए दा, भौजी के जिन फोन कराए शायद। हाँ, तो दिमाग ना खराब कर, हमारी काम ना करी मेरे घरे। अरे, ई बोले चाले में बड़ी निक हो। हाथ पकड़ के तुके बोलवावा, चलवावा था, गोड़ दबावा था, हमें सिखावे वाला, तुम पागल है। अरे, उ कहत ही रहल कि हे देखा, हम तोहार गोड़वो। अरे, हम टिफिनिया भूल गए, टिफिन ना लगेली। हाँ, तो टिफिन में बहुत बढ़िया काम कैलू ना, देखा है अपन तू। हाथ पकड़त हन उनका रो ना, ना गोड़ दबावत हन भैया बैठ के। का हो? माई ना देखा है, ना समझा। अच्छा, ई बतावा। बहुत सुंदर लेके आला नौकरानी। अच्छा, आप यहाँ आवे, यहाँ आवे। अरे, देखा, तैसे गोड़ दबावा, कला दबा दे, वही भी दुख। अच्छा, हम कहे हैं। पहले तू चुप रहा। ई बतावा, हम तोहाँ बर्तन माजे बदे, खाए ना बनावे बदे कि हम अपने आदमी के सेवा करे बदे बोलौले है? ये नहीं कहलन हमार गोड़ दबावा। हम कहे जैसे हमार मैडम गोड़वा दबावेलिन, हाँ? अरे तोहाँ फुकरे, जवन हम करब तो ननऊ करिए तोरे साथे। हम तो तोहर मेरा उतर गोड़ दबाई, हाथ दबाई, कपार दबाई, का ऊ दबाई? हम कहे तू थकल हारल रहलू, तोहार वाला कमवा इनहू कह देल करिहे। जेतना बोला थकल हारल रहलू, कमवा करालू तू, डैनी की नहीं? हाँ? कहा था हम कुछ ना करे है, कुछ ना करे है। एन कहले ना गोड़ दबावा के, जौन कहब तौन करबू, त हम कहे चला भाई, काहे ना ऐसा ना, तू निकल हमरे घर में से, निकल। ना काम करे के हम। तो के करी? खाना बना ले। जा भैया, के करी? हम खाना बना नहीं, तू करबा। ए मालिक, आज से तू करबा, हम कमाब, तू करबा, तू चूल्ही करबा, बर्तन करबा, खाना बनेबा, तू करबा। ए मालिक, अब हम करब? हाँ, तू तोरे घर के मेहरारू छुछ माछर है, हम ना रहब। बड़ी शरीफ है। चल निकल ले, हमरे घर में हाँ, निकल, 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 निकल। ए देखा, तू जाए साइड, तू बाद में। चुप कइले रह भैया, और दिमाग जिन खराब। चल ले, चल, चल, चल। मेहरारू चल। पूजा था, चल, हाँ, से पढ़ी लिखी, चल निकल। छल, ई बतावा, छल छबीली लेके आ लला, ओके रखा बदे? अरे केथा बदे लेके आ लला? सुनबू हे देखा। हाँ। तू काहे ऐसन करत हो? अरे हम करते, तू करता, हमरे साथे धोखा देत है, ए बदे ना अंधेरे में रखत है। हमार बात सुना। हाँ। मान ल तू थकल हारल रहलू, लप से सूत जालू। हाँ। हाँ। तो उ जागी? उ तोहार गोरी? नाही, त ई हाथ गोड़ हमरो पिरात रहल, त कभी कभी अपन तोहार फुकरे से हम तोहार हाथ गोड़ दबा देब। अब ई कुल ना करे के, आ हाथ गोड़ दबा ली, नौकरानी तोके चाहत हउए? अरे। कौनो दिन औरो कुछ करब दे, नौकरानी चाहे लगी तोके। नाही। अच्छा, उठा तू। चला, आज से तोके ड्यूटी पे ना जाएगा, तू झाड़ू पोछा करा, नहीं हम ड्यूटी छोड़ के हम बोला करी। तू 20,000 का नौकरी कर ला, हम 40,000 का करी ला, केकर बेसी है? बोला। तो हम ही छोड़ दें। हाँ, तू छोड़ा, चला, उतना हम कौनो जरूरी ना हो। चला, ठीक है। नहीं, हम दीदी को उतना पैसा, हम दीदी के, दीदी करिए। चला, ठीक हो। हाँ। हम खुद बना खिया ले। चला, ठीक हो। चला, हम जाते घरे में। कहाँ जाई? जा, जा।